नमस्कार भाई बहरे, आज तोका हम फिर से देखावत ही गाँव के क्रिकेट मैच। आ देखा कैसे कैसे बोली बोलत हैं। अब बॉलर बैट्समैन देखा हिलत हैं, ई स्टाइल देखा, आ हा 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 हा। अब देखा पकड़े वाले दौड़ा हैं, पकड़ लेहे हैं गेंद और कमेंट्री करे कर, आय हाय, बहुत खुश हैं और रन नहीं ले पाएन। अब देखा बॉलरों को दिखाई आपका, वाह, बनियाइन पहिन के बॉलर गेंदबाजी करत हैं। कहत हैं मार मुहना पर। या, बहुत खुश हैं, वाइड होइ गए, बहुत खुश हैं। अब बैट्समैनों को देखा कितना खुश हैं, मजा आवत है हो? काहे का? मार ना पावत है तोका हम उठाए के कोरवा में लइके मरवाई, कोरवा में लइके तोका मरवाई हम। देखा भाई बहरे, आहा, आउट, आउट होइ गेन, आउट होइ गेन। गेंदबाज देखा, गेंदबाजो बहुत खुश हैं। और पहिया, पता है, गाँव में क्रिकेट खेले वाले मनावत रहत हन कि जल्दी आउट होए, हमारे नंबर I जाए। हाँ। अब देखा, बॉलिंग करे बिना झगड़ा होत है। वो कहत है हम बॉलिंग करब, वो कहत है हम बॉलिंग करब। कहत है साधु बॉलिंग करे पे तोहे मैचो न होए। गेंद फेंकेन, या कहो, ये अद्धा छाप नहीं ना, अद्धा छाप। बैट्समैन देखा तैयार हैं। आहा हा हा, दौड़ के एक रन ले चाहत रहेन, नहीं लेहेन। और फिर वह देखा, बॉलिंग छोर पे यह बॉल और यह नहीं मार पाएन। बड़ा बेईमानठा है यार तू तो। छह गेंद में तीन ठी तो वाइटे होइ जात है। अब देखा कैच ले दौड़ा है, तीन जने चार जने पकड़े गा हैं, लेकिन गेंदा ना पकड़ पाएन, 2 रन लइ लेहे हैं। देखा 2 रन पूरा होइ गया। चार गेंद 6 रन। हाँ, देखा बैट्समैन कैसे तैयार होत हैं। आहा हा हा हा। तो भैया हो, गाँव में क्रिकेट मैच जे खेलत हन, बहुत बेईमानी करत हन, समझत हा? मारे यहाँ साट, एवा देखा, उनके बिचवा से निकल गए। या, कहो रनर अकेले कैसे हैं? ये तोरे सथवा वाले अकेले वाला होता है। भैया फिर से गेंद एकदम डाक जाता है, इनका बाउंस कराई देता है, इनके पुरुषवा से दुई हाथ ऊपर ही जाता है। कै टप्पम गेंदिया आवत है। तो भैया हो, तोका सबका अगर मजा आवे, तनिको आनंद आवे, बचपन याद आवे क्रिकेट के, गाँव के, तो वीडियो का शेयर करया, कमेंट जरूर करया, लेकिन वीडियो को शेयर करया। तो गाँव में ऐसे बचपन में कभो न कभो जरूर मैच खेले होब्या। तो फिर से कहत ही, देखत हा, केहू कहत है एक तमाचा मारब, केहू कहत है इनका बैठाई लिया, सब चाट लेत हैं, केहू कहत है सब वाइड है, गेंदिये देत हैं। तो ई वाकया हो सकत जीवन कभो आपो सब साथे गुजरा हो। फिर से गेंद, यह बैट्समैन हंसत हैं, वो बनाए नहीं पावत हैं। कैप्टन गुस्सात हैं, कहत हैं इनका बैठाई देब अब। तो वीडियो तनिको आप सबका आनंद आवे तो वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करया, कमेंट करया, डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब करया। ठीक बा भैया, अरे बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।